का करता है तू? का करे आया है यहाँ? शिक्षा पावे खातिर आए गुरुजी। शिक्षा पावे खातिर आया है? हाँ। तो का करता है? शिक्षा ना आया है ना, इवने सोवत है अभी। सबके आइ गया भैया? हाँ, गुरुजी। सब केउ आइ गया है? हाँ। तो हाजी आपन आपन बोलत जा। बोला गुरुजी। विजय वर्मा। Yes sir. Satyam Maurya. Yes sir. Sejal Maurya. Yes sir. Deepak Maurya. Yes sir. सब केउ आपन आपन काम कर लिया है? हाँ गुरुजी। चलो ठीक है, हम सवाल पूछत ही। हाँ। सेजल, तुम बताओ, कुतुब मीनार कहाँ है? गुरुजी, हमका ना पता है। खड़ी हो जाओ, नहीं पता है। गुरुजी, खड़ी हो गई तबो ना दिखाता कुतुब मीनार। ओका याद ना है, हम ना खड़ी कराए कि कुतुब मीनार देखे बिना खड़ी कराए। गुरुजी, हम तो सोचे तू हमका कुतुब मीनार देखे बिना खड़ा कराए। चलो इधर साइड में खड़ी हो, चलो मुर्गा बनना है, चलो। गुरुजी। हाँ। मुर्गा ना बनवावा, नवरातन चलता है। नवरातन चलता है? हाँ। अरे वो वाला मुर्गा थोड़ा बनना है। तो? अरे जो बच्चे बनते हैं। जा बना बित्ती। चलो इधर। चलो ठीक है, चलो बैठो। अब से याद कर लो बिट्टी। चलो दीपक, तू बताओ। सर जी, एक बात बताई। जौन साग पात खात हैं ना, हाँ, उनके निगाह बहुत तेज होत है। कैसे हो? ई बताओ गुरुजी, आज तक कभो गाय, भैंस, घोड़ा, बकरी, भैंस वैंस के कभो चश्मा लागत देख्या? नहीं हो, कब ना देखे हम। तो उन्हें साग पात खात हैं, उन्हन के निगाह बहुत तेज रहत है। हाँ। और मनई के देखत है, चश्मा बहुत जल्दी लग जात है। ये तो सही कहा था, का सिद्ध करा? गुरुजी, तोरन चश्मा लग गया है। हाँ, ये तो हमरे चश्मा लग गया है यार। साग पात खावा करा तनी। आजकल जान तहाँ नेवता हकारी में पनीरे चलत बा, साग पात के खात बा हो। उहे त कहत है गुरुजी, साग पात खावा करा। हम देखित जौने नौतम जात दही पनीर उहे रपटे पड़ा रहत है। पनीरे चलत बा आजकल, साग पात के खात बाटे ना। तबे जल्दी चश्मा लग जाता है। हाँ, चश्मा तो देखा था, चश्मा तो हमारा जान ला छोड़ के रहे तबे से लग गा। सब केउ ध्यान से सुन ले जा लड़कियों। हाँ गुरुजी। सबका मिलजुल के रहे के चाही। हाँ। लड़ाई झगड़ा केहू से करे के न चाही। और हम वो दिन वो आ रहे राम पिया रहे, सबके सुने रहे कि सब उनके कैम का कहते हैं करौदा तोड़े रहे। या नहीं तोड़े रहे गुरुजी, हम ना तोड़े रहे। ना तोड़े, तू तोड़े रहे। एक शिकायत हमका बार बार मिलती है, तोरे गार्जियनो आ रहे हैं और रास्ता जेकरे किए तोड़े रहे वो मिला रहे हैं। और सबका मिलजुल के रहे के चाहिए भैया। और काहे का कि एकता में बहुत बड़ी ताकत यह है, सबको एक रहे के है, ठीक है? गुरुजी, जब हम सब पेपरवा में बैठी रही थी, लिखे लागी थी एक साथ मिलजुल के, काहे हमका सबका अलग कइ देत है? हम सबका मिलजुल के रहे बिना ना रोके ही। हाँ गुरुजी। केवल नकल करने के लिए रोके हैं। तुम लोग जब नकल करोगे तो आगे कहाँ बढ़ पाओगे? ठीक गुरुजी। नकल करोगे तो आगे बढ़ पाओगे? नहीं। नकल नहीं करना है, आप लोग को नकल नहीं करना है। नकल करोगे तो आगे नहीं बढ़ पाओगे। गुरुजी, हाँ। जैसे कतौ मार धाड़ करे को तो एकता बने के चाहिए ना। हाँ, मार धाड़ जहाँ लड़ाई झगड़ा होत रहा, हुआँ एक हो जात है। का करता है तू? का करे आया है यहाँ? शिक्षा पावे खातिर आए गुरुजी। शिक्षा पावे खातिर आया है? हाँ। तो का करता है? शिक्षा ना आया है ना, इवने सोवत है अभी। ना आया? चला ठीक है, सबके काम चला होई गया, का अपन होमवर्क दिखावत जा। ले गुरुजी। कैसो? कहाँ सबको होमवर्क है ना बा? गुरुजी का बताई, वो ट्रांसफार्मरवा तक कराना है, लाइटिया ना आवत रही, अनियार रन कैसे लिखित? अरे मोमबत्ती बत्ती ना रहा तोरे? मोमबत्तिया रही गुरुजी, लेकिन ओका जलाइत कैसे? आ, जलावे हम जाइत का तोरे किया? माचिस वाचिस ना रही? मचिसिया का बताई गुरुजी, वो रखी रही पूजा वाले कमरा में। हाँ। तो पूजा वाले में ना जा सकत रहे, हाँ? गए मछरी मारे, अब मछरी मार के लौटे रहे बिना नहाए, कैसे पूजा वाले कमरा में हिलित गुरुजी? अरे नवरात्र में चलता है तो मछरी मारे जाता है तू सबे? अब गा रहे कलिया का हुआ, कल नवरात्र ना चलत रहा, आज चालू है ना। अच्छा। हाँ। तो नहाए के हमें ना जा सकत रहा तू? कैसे नहाए गुरुजी? हाँ। मोटरिया भी ना चलत रही हुई। मोटरिया चालू ना कर सकत रहा? बिना लाइटिया के मोटरिया कैसे चले गुरुजी? लाइटिया का होई है? अबे बताए ना, ट्रांसफार्मर तक गरान है। यार, कहाँ से तू ये नाटक रहा था, होमवर्क एको दिन न करके। होमवर्क दे दी नहीं, और कल पूरा हो रहा चाहिए होमवर्क। हाँ गुरुजी, यार लाइट आई है। ठीक है? तक बन गया। हाँ, लाइट आवे चाहे ना आवे, मोमबत्ती जलाए के पूरा करे। नहीं, कल पूरा होमवर्क लिखाओ। देखो, ये अपना होमवर्क बढ़िया किया है। तुम लोग लड़के जितना है, सब अपना नाटक बताते हैं। इनका से कोनो काम ना रहा गुरुजी। होमवर्क दे दे रहा हूँ तुम्हारा, ठीक है? सत्यम, तुम अपना होमवर्क लाओ। कहो, एक ठी करे हा, एक ठी काहे ना करे हा तू? गुरुजी, भुला गए रहे। काहे भुला गए हो? तब तो चला गए रहे ना। काहे, कहाँ चला गए रहे? हाँ? खाना खाए तो ना भुलात होबे। तो? होमवर्क करे के रोज भुलाई जाता है। तुम काहे बोल रहे हो? गुरुजी, बतावत है इनका। कल होमवर्क पूरा हो जाना चाहिए, ठीक है? लो। लड़कियों, हाँ। जे आपन बात दूसरे के ना समझा पावे, बहुत बड़ा गधा है। ठीक है? का कहा गुरुजी? कुछ समझे ना आए हम। एकरे मतलब हमहिन गधा बनावत हा तू। गुरुजी, हम थोड़ी कहते गधा, आपे कहत ना जे समझा न पाऊ, सबसे बड़ा गधा है। तू तो महू कहते कि मतलब हमहिन गधा ही। आज वाला चला ठीक है, क्लास होई गया, कल से सब लंबी खबर लेत ही।